बड़ी समस्या है, काउ कही। यार मोटकी पहरेदारी बैठाए है, कहूँ हिले के नाई है। और पुरबा कहत ही, देखो ठंडी आई गए, चलो हमें स्वेटर वेटर खरीदवाई दियो। समझ में नहीं आओ साला का करी, कौन जुगाड़ लगाई। अच्छा एक बात ये और है यार, कौनो चीज एक जब ऊ हो जात है ना, थोड़ा आदत वादत हो जात है, तो छोड़हू चाहो तो जैसे छूटत नहीं। अब पुरबहिया के बहुत सोचित है, का दाई रिसियाई आई थे, सोचित है यार, एका खातिर झगड़ा होता हटाओ, फिर भी पता नहीं का है यार, ओकरे बिना रही नहीं मिलता है। हमरे ही साथे हुअत है भैया, तोहरे सबके साथे हुअत है। हैं? अब के पकड़ी से रहा तो कान पकड़ के उठ बैठ लिए रहन, हम सोची लिए रहन कि चलो छोड़ दिया भाई, लेकिन जैसे कुछ दिन बीतत है ना, तैसे फिर काहे निका जियरा वैसे बेचैन होए लागत है, फिर मना कहत है जाई भेंटा आई। का कही? झिनकू बप्पा। हाँ? आए नहीं, का सोचत हो? न, कुछ नहीं सोचित है यार। का सोचब हम भाई? ये मेहरारू ना, का कही, जैसे अंतर्यामी, मनक बतिया कबो कबो जान पे पढ़ लिए थी। का बात है झिनकू बप्पा, तू कुछ बड़ा सोचान लागत हो। सोचत रहन कि ठंडी आई गए और एको तोरे स्वेटर वेटर नाई है, तो सोचत रहन तुम्हें खातिर एको नीक के स्वेटर लाई दी, लेकिन पैसा वैसा है ये नहीं, का करी, अभी गन्ना बिके के शुरू बा है, पर्ची पता नहीं कब भजी। अरे झिनकू बप्पा, तू हमें कितना मोहात हो भला बनाई के, कौनो बात ना है, जब पर्ची भजी तब ले आयो। एक काम करो, खर्चा उर्चा कई के जो कहूँ धरे हो तो दे दियो पैसा यार, उधार जान के हमें दे दियो, जब पर्चिया भजी तब दे देबे तुम्हें, तब तक स्वेटर वाले आई तोहार। ई बताओ, ऐसे कह के कि हमसे तू कई दाई पैसा लिया हो, जौन भैया ये से पाई थे, तौन धरे रहे, तौन तू ले लेत हो, ऐसे मांग कहिया, और ओकरे बाद देता हो हमें। हम एको दाई कहन कि नाई देबे, जब होई तब दे देब भाई, तू अपन जोड़ी करो, लाओ देव जाई ले आई। ठीक है, दे तो दिया ही था हम, लेकिन जैसे ही पर्ची भजा, तैसे हमें तुरंत पैसा चाहिए। तो पैसवा दिए, एक स्वेटर के दाम में दो स्वेटर ले आई, कौन फर्क पड़त है? एक ठो इन्हें दे देब, यहू खुश, एक ठो पुरबहिया के दे देब, वो खुश। पर्ची उर्ची भजी देखा जाए, कहूँ धान गेहूँ कुछ बिकबे करी तब तक। हमरे तो नाई विश्वास परत है निरहू कि मोटका तुम्हें पैसा दे दे है कि हम्मे खातिर स्वेटर खरीद दियो तू। अरे यार, तो तुम्हें कह के मांगी तो पैसा मिलता है? हम कहें तोरे ठंडी लागत है, लाओ बढ़िया स्वेटर ले आई, बढ़िया कह के 1200-1300 रुपया झटक लिया ना, 600-600 के दुई ठो आ जाए आराम से। तो जहिया जानी पाई मोटका ना, तहिया तार खलरा निकोल ली तो तुम का कहो? खलरा? यार, हमरे जौन हइये नहीं तो उनका निकोल लिए हैं। हे बप्पा, मऊ के ले चलो बप्पा, मऊ के ले चलो, बैठा लो बप्पा। कई दिए गुनते मिल गए। का कही, एकदम बिलार रास्ता काट जाए तो क्या नहीं छेपक मिट जाए, लेकिन तय मिल जाए ना तो वो छेपक मिटक नहीं है। बप्पा बैठाई लियो आगवा, बप्पा बैठाई लियो। हमें कुछ ना खरीद चल के हमें खाली फुल्की खवाई दे बप्पा। फुल्की उल्की कुछ नहीं, चल भाग घरे जा, जा। ठंडी हुआ था ससुर नहीं के टारा तो ठंडी लाग जाई, नुकना भाई, जाने हो, जा भाग घरे जा। हे बप्पा ना फुल्किया खवायो, चल के हमें खाली टहराई दियो इसे। ससुर नहीं के, या नहुक टहराई दियो। हाँ, हमरे दुई जने जाए थे, सारे बीच में कबाब में हड्डी आई गई। जा भाग घरे। ठीक है बप्पा, हम कबाब में हड्डी है ना, तो अब हम गटइन तोरे अटक के दिखाई। देखो, चली था हम कल्लू हुई। देखो न्याता, ठीक रेट लगावो और दे दियो। एक ठो सालो चाहिए, एक ठो स्वेटरो चाहिए। अरे मैडम, जहाँ तोहार बात आ जाए निरहू भैया हुए, मैं भला हम जान के रेट लगाई थे, तो ऐसे कबो मोल भाव करते हो नहीं, तो हम फाजिल कबो बतैबे नहीं करी तो सबका। देखो, कहत रहन बहुत खास हुए हमार, बहुत सस्ता रेट लगाओ तो यही नाते सोचन ना कि एक दाम में दुई स्वेटर मिल जाई। देखो दखिनहा देबे हो तो चार टमाटर दे दो चटनी वटनी पीसे खरती, और हम रुपया दे के तुमसे किलो नहीं खरीद पाई जानियो। अब देखते हो जिज्जी, इतना सुंदर सुंदर टमाटर हो बेचही खरती हम बैठाए हई, तो ऐसे कैसे दे दे? हमारा ही कुल चलत है, बुढ़ऊ नाई, बुढ़ऊ तूर के दिन अब बुढ़ऊ वहीं घरा तो उतना टमाटरवा देखी है। अरे अब ललका तुहूँ भला भय नहीं के, कवन मियर के मनई है उ। चली जाओ चौराहा पर से लाओ 2-4 किलो टमाटर, सहता सहता जानियो। नाई हमार जिज्जी, हम तो दखिनहा के मन लियत रहन। कलुआ, कहाँ रह रे? अच्छा हे कलुआ, हे भले आइ गे। साइकिल ले ले भैया, चला जा चौराहे पहिया। और खूब तीत तीत चाट बनवाए ला हमार बच्चा। बड़के बप्पा के लगे फोन कर दो, लिहे आवे, गा है चौराहे। ए बक तोरी के फोनवा नहीं लगा करत रहे, उनके फोनवा ही बंद बतावत है। तो पुरबहा काकी कह लियो, उनसे कह दियो कि लिहे ये बड़के बप्पा। मने जब वो फोनवा ही बंद किए है, तो पुरबहा लगाई है तो लाग जाई। पुरबहा लगाई है का करे जो सथवा है। काऊ कहे, काऊ कहे, काऊ कहे रे कलुआ, काऊ कहे? काऊ कहे ने काऊ, जब वो सथवा बाटी तो नहीं से कह दो कि कह दिया, जौन चाट तई दहिजरा क पूत ना खाली झूठे कहि के आग लगावत है। तो जो आग लगाई थे ना, तो चली जाओ चौराहा पर, सुरेश चाचा यहाँ गए ना कपड़ा लिए, स्वेटर वेटर, साल वाल, चली जाओ, तुम देख लियो अपने आँखी। और जब हम आग लगौना है, तो ठीक हम जाइत बड़के अम्मा, कौनो बात हमसे पूछो ना, गाँव का कौनो खबर ना पूछो, बड़के बप्पा तो ना पूछो। नहीं, नहीं, एक काम कर, चल हमरे साथे ही लागे हम चलित है। और देखी तो बात जो झूठ निकल गया ना कल्लू, तो पकड़ के तुम्हें वहीं हुमुच दियब। और सही निकल गया तो बड़की अम्मा, हम तो केहू खुमची ना पाई। तो तोका चाट फुल्की हम खवाई दियब। ठीक है, तो चलो। हे दीदी, ये टमटमवा धइ आई, और नहीं कहा तोहरे यहाँ धइ दी हो सरवा, हमहू चली। देख लियो नेता भैया, चिकनी चुपड़ी बातें में खाली बझाओ ना। अगर हम कहूँ मोल तोल किहन और निकल आए और कम दामे का है, तू महंग लगाए हो तो जान लियो व्यवहार खराब हो जाए हमारे वही दिन से। अरे निरहू भैया, अरे अतना पुरान गाहकी तू और पुरबहा आवत हो, अच्छा अच्छा सामान लेके जात हो, हम भला ऐसन गाहकी छोड़ब? अरे केतना पुरान गाहकी है, केतना सामान लेके गए ये सब। अरे भौजी, आओ, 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 तू आ गए, आज तो पूरा गाँव आ गया मेरे यहाँ खरीदारी करे। अरे दुइ जने बहुत सामान लेके जात है, निरहू भैया से मनई मिल जाए तो गाहकी दूसरा जरूरत ही नहीं है। का हो हीरा, तू हमें का ताकत हो? मने नहीं देखे ओखे हो का? तू यहाँ कैसे आ गए हो, आय? बतैबो नहीं क्यों कि चला खाए, सथवा आ जाते हो। अब तू ही बताओ बड़के बप्पा, अगर बड़की अम्मा के बैठाए के लेके उठो तो पुरबहा काकी कहाँ बैठो तो? कबाब में हड्डी ना रहती बड़की अम्मा। अबे ए कलुआ सर, ए, पटक दे मैया बस सुनाई के, बहुत तू झगड़ा लगावत है। उ का झगड़ा लगावत? उ ना कहा तब तो हम जानी ना पाई। अब केतना पुरान गाहकी हो, केतना दिन से दोनों जने लेके जात हो सामान। सामान दुकान? अरे हम इन्हें जानते नहीं, आज पहली बार हम जानेन ये दुकान खोले है, झूठ बोलत है नेता। जब तू हमसे कहे ही कि तोहरे ठंडी लागत हो, स्वेटर ले आई, तबे हम्मे टेंशन होई गए कि तू हमरे बारे में इतना सोचे कैसे लाग्यो, कब से सोचे लाग्यो? अरे यार, हम तोहरी बारे में सोची थे यार, तोहरी बारे में सोचत सोचत हम दुबराई गए, और तू कहती हम तोहरी बारे में नहीं सोची थे, और हमरे किया है भला? अच्छा, तब जब तोहरे केहू नाई रहा, तो ये एने कहाँ से परुआ तू पाई गयो? हमें तो एको दाई नहीं कहो कि चलो तोहरे साथ खरीद लाई स्वेटर। अरे यार, इंसानियत भी कोनो चीज होत है कि नहीं? हम सोचे ना अकेले जाबे, जल्दी से आई जाबे। ये मिल गई रस्तों में, पैदल आवत रही, तो हम कहिन कहाँ जात हो, तो हम कहिन बजरिया तक जाई थी, तब कहिन हमहू के लिए चलो, स्वेटर वेटर खरीदे के है। तो हम यह नाते न बैठा लियन कि देखो मेहरारू कपड़ा उपड़ा पहचाने ठीक से जानत ही, तो यस न हुए कहूँ हम खराब खरीद ली, तो बाद में तू हमें बोलो, तो हम कहने चल अच्छा पुरबहा तब चलत ही सथवा, बढ़िया खरीदवाई दिया है भाई, न है पहचान। हाँ, बहुत बढ़िया सफाई पेश की हो। ना, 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 सफाई का है हमार? बताओ, नेकी के जमाना नहीं है। हम तो कहन कि ऐसा ना हुए कि कोनो खराब ऊन मिल जाए हमें, तो बढ़िया ऊन तुम्हरे खातिर ले आई स्वेटर वाला ना, तो गरम करे। तो यही नाते बैठा लिया ना, मैं जानी तो ना, तो हम नहीं बैठाई तो बैठाई, चाहे जौन हो जाता है। बड़के बप्पा, कबाब तहार नहीं पकाई दिहन नहीं? तो सरो तुम बाद में बताई, बांध के टांगे वही आम के पेड़े में ही, तब समझ में आई तोहरे। वो का कुछ ना कहो, जाने कि नहीं? अब हम आई गए ना, सारा पैसा हम्मे दियो। हमें जौन खरीदे के तो हम खरीद लेब, पुरबहा खरीदे के तो अपना खरीद ले हमें। हाँ, हाँ, बड़की जीजी, तू अपना खरीद लो, हमार खाता चलत है नेता भैया यहाँ। चाह ली हम तो पूरा दुकनिया उठा ले जाई, नेता भैया हमें नाही नाही करी हैं। हाँ, वो तो है ही है पुरबहा, वो तो है ही है। अब तोहरे मोहल्लो कोटवा जान जो हमार पक्के रहत है तो दई दे परी भाई, दई देबे तुम्हें। देखा थी बड़की जीजी, देखा थी रंगे हाथ जब पकड़ा गए ना तो क्या सफाई पेश करत है। और वो इतना ही नहीं, उल्टा तोहरे पर एहसानो करत है कि मैं तोही खरती कुल करी थे। ललका जिज्जी, बड़की जिज्जी, यह मर्दन का भरोसा नाई है। मुंह पर काव हो, दिल मा काव है, काव कहिहैं, काव करिहैं, कौनो भरोसा नाई है। सही कहती बाटी दखिनहा, सही कहती हो। हम इनके ऊपर विश्वास कइके ना बहुत बड़ी गलती करेन। हम जानेन कि अब ये सुधर गए, लेकिन हमें कौन पता ये अबहीं वही में और होए होई जा कटऊ। साला हमसे पंगा। भैया एक बात जान लियो, जितना जने हमार वीडियो देखत हो सब लाइक कर दियो, सब्सक्राइब कर लियो, काहे से हमें सक्सेसफुल होए थे यूट्यूब पे।